पढ़ाओ मम्मी, तब ओसे अगवा पढ़ाओ मम्मी। अरे तो अब ओसे अगवा का पढ़ाई, जाके लड़कन बच्चन में खेल नाहीं पावत हू। हाँ, नहीं तो उतना है कुछ तो कहे का पढ़ाई। मम्मी हो, हमरे क्लास में जतना लड़की है सबका मम्मी पढ़ावेनी, कुल लड़की आके स्कूल में बतावा ना। अरे तो हमहू तो बताई था। तो पढ़ाओ मम्मी, अब ओकरे अगवा पढ़ाओ। हाँ तो बताओ कहाँ तक पढ़ाए रहन? पढ़ाए रहू ना मम्मी, मीना बहुत अच्छी लड़की है, वह रोज स्कूल जाती है। हाँ तो चल अब ओकरे अगवा पढ़। वकील तो बहिनी हम चाहे जस पढ़ाई था तो कैसे समझ जाल करत है। समझ जाई था मम्मी। चलो दादा नीक है, उल्टा सीधा जौन कुछ पढ़ाई था कम से कम समझ तो जाती। चल पढ़। मम्मी नमना मीना। हाँ मीना, ओकरे आगे मम्मी? हरामजादा नहीं के तोहरे जिंदगी पढ़े लिखे नाहीं आई, कही था मंतरवा लगा लगा पढ़। नहीं मम्मी, मात्रा लगा लगा नाहीं पढ़ पाई, वैसे जान लो मीना। तहार बतावल मात्रा हमरे स्कूल का मैडम जी कहानी गलत है। तब का करे आए के घरा फिर हमसे पढ़े लागलू? तू ही तो मम्मी, जब हमरे स्कूल के कुल लड़की अपने मम्मी से पढ़ा लवाए के तुमसे कही था, तब तू कहलू हमहू तो पढ़े आई, तहूँ हमसे पढ़। हाँ तो है। हाँ तो चलो ओकरे आगे पढ़ाओ मम्मी। चल पढ़। काहे खेखारत हू मम्मी? अरे तो ना खेखारी, खेखारो खारे पर ध्यान ना दियो। वैसे जूझा रे बा, पढ़ लिए वही चार अक्षर तब तो पढ़ाई पाई थे का? हाँ नहीं तो महतारी बाप पढ़ावत रहे तो नहीं दीदा मार लागत रहा। का बड़बड़ात हू मम्मी? कुछ नहीं, चल पढ़, आगे बोल। हमें नहीं बोले का, तुम्हें बोले का। हे हाँ, चल अगवा कहू। मम्मी नमना मीना, जान लो मीना कह चुकी हूँ ना? हाँ मम्मी, मीना कह चुकी है। यम त ये कम त का, का का होई गए? नहीं, ए का, ए, ए, पहले ए, तब का, ए, का। जोड़ के कह दो, एक। एक, मीना एक। हाँ तो है। ए बहिनी, तो मंतरवा लगौते ना तो तोरे जल्दी आवे लागत। तू पढ़ाओ मम्मी, तोहरे मंतरवा कती हम कितना बोल जाए थे स्कूल में, बताए नहीं तू। हाँ तू पढ़ाओ, हम ऐसे पकड़ पकड़ बोल लिया। हमार दादा ई तो कहते नहीं होशियारी बा हमार बिटिया बा। चल अच्छा बहिनी। हाँ, मीना एक, अब ओकरे आगे? अब ओकरे आगे कहू कि कुम त कु, तुम त तू, कुत्तू। नहीं, लेकिन तो कुकुरे का तो कुत्ता कही जाता है। हाँ मम्मी, कुत्ता, कुत्ता, मीना एक कुत्ता। ओकरे आगे? हाँ तो है। और एक मम्मी? पिम त पे, लिम त ले, पा, ले ले, त ता, तपरक में ता। हे, है। मीना एक कुत्ता पालती है। ओकरे आगे मम्मी? अरे दादा, जैसे जान पड़ा था जान निकाल ली। हे बहिनी, अब ना पढ़, चल जान ले, दो लाइन याद करा दिया ना। नहीं मम्मी, तोहरे मंतरवा लगा पढ़ावे आवत है, तोहर मंतरवा स्कूल में मैडम लोग कहलिन गलत है ना। लेकिन तब्बो मम्मी, कम से कम किताबिया तो पढ़े जानत थियू। ऐसे रटाई दियल करत हूँ ना, तो हम जा पढ़ा दी तो मैडम लोग कहेंगी, देखो निमकी पढ़ लेती है। तू जब पढ़ावत ना मम्मी, तो हम पकड़ लिया करी था शब्दवा। हाँ तो है। अब बोलो मम्मी, ओकरे आगे? हाँ तो पूरा जोड़ के बता बहिनी, तो कैसे? मीना एक कुत्ता पाली है। हाँ तो चल अगवा पढ़। चुम त चू तू तारा। अब सोच बहिनी कि कुल मिलाए के का होई गए? अरे मम्मी, फिर से बोलो। चुम त चू तारा। मम्मी, ई तो चूतर होई गए। भक। हरामजादी नहीं के चतुर। ओकरे आगे फिर कहित कि ला का ड़मतड़ी मीना नहीं, चतुर लड़की मीना है। नहीं मम्मी, पढ़े के अनुसार तू कहियो है चूतर। अरे मार मर गया, बिल्कुल चूतर उतर ना कहे स्कूल में। चल चतुर जान, चतुर का मंतरा लगाए ना रे, देख चुम त चू तारा, चतुर कहो। अच्छा मम्मी, समझ गए, तू चूतर कहा तू, लेकिन ओका चतुर कही जाई। मीना एक चतुर लड़की है। हाँ तो है। मम्मी हो, आपकी पेरेंट्स मीटिंग हुई ना, तो हमरे मैम वैम कही है कि अपने मम्मी को लेकर आना। अरे नहीं, तो अपने मैम से कह दिया ना कि हमरे मम्मी के गोड़वा पाँव पिल्ल भा। ई का हो मम्मी? कह दिया गोड़वा पाँव पिल्ल के बीमारी है, ना आ पाई है। हाँ, जानत ही तू अच्छा खासा चलत ही, तू है मार्केट में देखे रही। अरे कह दिया भा, तोर मैडम को देखब ना तो लड़ाई चले लागब। काहे मम्मी? अगर चलबू तो तहार का बिगड़ जाई मम्मी? सब लड़कन के मम्मी आवेली। अरे तो तई जाब तो एकर मैडम कुछ पढ़वावे लगे तब का कर? अरे बहिनी तैसे कह दिए, पेरेंट मीटिंग में हम नहीं जाब। अरे वाह, ए निमकी। दतुला मौसी नमस्ते। सुखी रह बहिनी, सुखी रह, सुखी रह। आओ हो दतुला दीदी, बैठो। ये का करत रही निमकी, पढ़त रही का? अरे ये हम ही पढ़ावत रहन। अच्छा, कही था ना, एक ठे खुशखबरी ला आई। दतुला मौसी, तोहरे बाबू आवे वाला है? ए का देखो, ई का सोच लीस। ए जिगर छल्ला, अरे का डलौती तनिको कैसो? हे बहिनी सुन, जब बड़े लोग आपस में बात करें तो छोटे बच्चे को नहीं सुनना चाहिए। जा उठ जा, जा जा जा, भाग जा, जा जा जा, बच्चों में खेल वेल बहुत पढ़ लिए है, पढ़ाई पूरी करते तो फिर आते हैं। ठीक है मम्मी। हाँ, कौन खुशखबरी लाई? अरे चिरकहो हुवत तो वो खुश होइ जात, एकदम टेंशन फ्री होइ गवा गए। अरे तो चिरकहवा अब तो हुई, हमें जाए के निमकी के एक ठो प्रोग्राम है स्कूल में, तो वही कहती एक ठो फराक आना है। कौन कार्यक्रम में भाग ले है का निमकी? हाँ, स्कूल में लिहे बाय, कुछ डांस डांस होई, तो वही चिरकहवा से कहे रहन कि दू मन का जनते हो टाइम ये ना रहती, स्कूल जात हर ड्यूटी करे, तो चिरकहवा से कहे रहन बाबू चला आए तनी चल बुलाई आई, अब बहुत होई, तो कौन खुशखबरी है? अरे दादा, जौन हमरे लोग मरत रहन सोच सोच। हे बुआ, तैयार हो, चलो जल्दी। हवे देखो, लंबी उम्र होए, चिरकहवा के नाव लेके हाजिर होई गए। बड़े दास आए रही है, बहुत बड़ी खुशखबरी है, जेकर छल्ला बहिनी जात रहन सुनावे, तहूँ सुन। वो कौन खुशखबरी? तोरे रात के नींद हराम भय रहा ना, अब सूत टर्रा टर्रा है। अच्छा, हमें लगत टिकुलिया कोनो सनियसा हुए, तब ओकर टिकुलिया के चिंता से, टेंशन से नींदिया हराम भय रहा। हाँ, सही कही, एकदम बुझ गई, परफेक्ट। तो कौन बात हो रे बुआ, तनी जल्दी बता। अरे जानत हो, फोन करे रही टिकुलिया, कल बड़ा बड़ा खेला बताइस। अरे तो आओ खटियो बैठ के बताओ। हाँ, तो अब इत्मीनान से बताओ, तब का कहिस टिकुलिया? और तुमसे कहे रहन दतुलवा कि फोन ब्लॉक कर दियो, तू ब्लॉक नहीं करे रहू। अरे दहिजरू, ब्लॉक ब्लॉक करब आवत है ना, ब्लॉक करे होई थी तो आज ही खुशखबरिया सुनते नहीं। ऐसे रात के रात नींद हराम रहता है, और जो छल्ला अलग चिंता में रहती, हम अलग। कम से कम नहीं भी इलाक बिलाक मारे रहन तो हाल चाल तो मिला, और टेंशन फ्री होइगा, बरी होइगा, घूमत रह चाहे जितना। हाँ तो बाबू, ये तो बात सही है। मान लिया हमहू चिरकहवा कहि देहन बिलाक मारो, मार देहे होतिउ, तब आज ई खुशखबरी कैसे सुने मिलत, जो सुनावे जात हूँ? अरे ददई, अरे यस गठा कि गठक निहायत। का गठा? यह गठा कि हम जात रहे पिछवाड़ा कटहर तूरे, बड़ा मन कहत रहा कटहर तरकारी खाएगा। तो का बोले, जो घर से चले लागे न, तो हम कहे, "ना हो दखिनहा भौजी, तू ही तूर लायो।" तो दखिनहा भौजी कही कि अब तू कटहरो उठहरो तूरे लायक नाई हो, चली जाओ अपने तूर ला, पिछोरो का लंगिए लावे का कि कहूँ बगिया में से। तो मने हम कहे, "अच्छा ठीक है, हम तूर लइबे।" तो वह गन तूरे, तो इतने में जैसे वहाँ पहुँचन, तैसे टिकुलिया फोन आई गए। ई तो कहा बिलकवा नाई मारे रहन। तो मरही वाली रहन दुइ तीन रोज में, बकिल तो अब उहे वाली हाल है कि कुछ अच्छा सुनबे रहन हमरे लोग। तो ई तो बात सही है कि अगर बिलाको मार दिहे होतू, तो जो मा हरदम लाग रहत कि ददई कबो पकड़ी जाब, कबो पकड़ी जाब। अब कम से कम जियरा निश्चिंत होई गए। हाँ, असमन जानो कि एक हिसाब से बुआ ब्लॉक नाई करे रहू, तो जानो नीके करे रहू। हाँ, तो सुनो ई, तो का बोले, जैसे पहुँचन के ढरक दना, तैसे ओकर फोनवा आई गए। अब हम उठाएन मने और नमस्ते मस्ते मारिस हमसे। ओकरे बाद कहिस कि, "ए बुआ, ऐसे ऐसे हाल है।" तो मने हम कहन कि, "कौन हाल है?" तो मने कहे लाग कि अब जीवन में हमार बप्पा अम्मा भाई भौजाई हम नहीं हैं। तो हम कहन ना, "क्यों काहे?" तो कहती कि पहुँचत पहुँचत थनवा पार है सब है। हाँ, तो थनवा तो गइले रहे, वही दिन बतावत रहू तू। अरे दादा, हाँ, तो थनवा जाए के बाद जानी का का भई टिकुलिया के साथ है। अरे फोन नंबर पुलिसवा मांग लिस टिकुलिया के दादा से। टिकुलिया का है? अरे तो अब थाने पर फोन नंबर वंबर मांगबे करिए। तो मने टिकुलिया कहिस कि कोर्ट मैरिजवा कई के ना बुआ, का बोले हम सीधा लेके नेपालवा चला गए रहे। तो मनो एक दुई रात नेपालवा रही, ओकरे बाद पहुंच गए गुजरात। तो तब तक इनके लोग अपन चार पांच रोज अगोरे के बाद थनवा गए। तो जैसे नंबरवा लगाइस पुलिसवा तैसे लाग गए। अरे तो मने जब कोर्ट मैरिज के बाद विदेश लेके गए रहा, तो दुई रोज रहा नेपालवा, ओकरे बाद गुजरात चला गए वहीं से, तो फोन तो लगबे करी, काहे नहीं लागी? नेपालवा होता तब नहीं लागत। हाँ, तो है। हाँ, तो उहे कुल जानो मने, तो लाग गए जब फोनवा, तो का बोले, टिकुलिया का पुलिसवा फोनवा कई के और लाग फटकारे, कहिस कि 18 की हो, आधार कार्ड कहाँ है? तो कहिस कि आधार कार्ड मने बताइस कि हमरे लगे है, ओकरे बाद कहिस हम 18 से ऊपर है। तो कहा था कि माँ बाप के पाले पोसे में कौन कमी रहा? तो टिकुलिया बता थी कि तो हम कहन कि का बोले हमार बाप महतारी ऐसन रहे कि बाप बियाह देखे जाए तो एक दाईं देखे जाए तो 4 महीना सन था, ऐसे भयो रहा। तो टिकुलिया कहिस कि हम कहन पुलिसवा से कि हमें हमारा भागन है साहब कि हमार बाप हमार बियाह ठीक से ढंग से हेर नहीं पावत रहे। एक दिन जो कहूँ हेरा जाए तो 4 महीना सन था, और भयो एक दिन कहूँ हेरा जाए 4 महीना सन था, तो ई कदम हम उठाए हैं। ओकरे बाद टिकुलिया कहा थी ना कि का बोले, मने पुलिसवा जब और बोले वाले लाग टिकुलिया का, तो टिकुलिया कहिस कि 10-10 दाईं बियाह तय भा रहा और 10-10 दाईं लड़के हमें देख के रिजेक्ट कर दिन, कोनो पसंद नहीं करे, कहे करिया ही, पढ़े लिखे नहीं ही। तो टिकुलिया कहा थी कि बस हम पुलिसवा से कह दिहन कि का बोले, हम अपने महतारी बाप की मजबूरी समझेन और लड़का का प्यार में फंसायन कि यह तरीके से तो माई दादा बियाह देखे तो जिंदगी भर वहीं बैठी रह जावे। और का बोले, तो हम प्यार के चली आयन, अपने माई दादा का धन बचायन और हम अपने जिंदगी में खुश आई। तो जाने थी का भाई? हाँ, का भाई? तो का बोले, पुलिसवा उल्टे इनके भाई भौजाई को माई दादा खूब फटकारिस, कहिस भाग जाए से ना बिटिया उल्टे फंसाई दी, नाबालिग नहीं, बालिग हो चुकी है, 18 से ऊपर ही। अपन टिकुलिया बतात रही फोनवा में ही हमसे कहा कि का बोले, पुलिसवा कहिस कि अपन नीक बेकार सोच सकत ही लड़की। हाँ, तो मने 18 से ऊपर ही तो नीक बेकार सोचे सकत ही। और का बालिग ही जा। तब बुआ? तब का बउरहू, तब का बोले पुलिसवा कहिस कि यहाँ से चले जाओ सब, नहीं तो लड़की उल्टे फंसाएगी। और का बोले लड़की का परेशान ना करो, लड़की अपने जिंदगी में खुश है। और उसको आके अब थाने वाने पर हेरने खोजने काम मत करना। टिकुलिया कहिस कि बुआ हम सोचन कि ला तोहरे लोग का खुशखबरी दे दी, जो छल्लो बुआ के बताए दे, चिरकाहे के बताए दे, ऐसे कहिस हमसे। हम कहन अच्छा ठीक है, बताए देबे। तब ऐसन करो ना, ओकर फोनवा बिलाको ना मारो। हाँ, का करे ब्लॉक मारबो, कुछ ना मारो। कहा तो तोहरे लोग मार दिए, खुशखबरी सुन लिया गया, निश्चिंत हो गया दादा, जानो बहुत नीक भाई। नहीं तो जब तक कोर्ट कचहरिया तक जाती तो पकड़ जावा जात नहीं। अये, तब तो विधिवत पकड़ जावा जात। ऐसन है, ओकर बाबू इलाक बिलाक ना मारो नंबर, का पता कि फिर कब्बो कोनो अड़चन आवे तो कम से कम बताई तो जान तो जावा जाए कि अब टेंशन में परे वाला है हमरे लोग। हाँ, नाहीं तो ऐसे खुशियाँ मनाओ, तब तक पुलिस आ जाए, हथकड़ी लगाई दे, बस कम से कम कुछ सुना जाए, जाना जाए कि कुछ टिकुलिया हिंटे दी, बस अपन फुर हो जावा जाए, कहूँ दुइ चार रोज का घुसुक जावा जाए। अब बस रही चम्मच से पहुंच जाई, जुरते पुलिसवा कुछ सोचे समझे क्षमता भी नहीं रही, कुछ तत्काल में का सोच पावा जाए। अब बस पहले से कुछ टिकुलिया हिंट दिया रही तो कुछ बल बचाव कत्ती सोचे रहा जाए कि नहीं सोचे रहा जाए। ए हाँ, सही कही, बिलाक उलाक नाहीं मारब, ऐसा हाल चाल कही बस सुन लिया करब और का नहीं। हाँ बुआ, अच्छा तो ठीक है, अब और कोनो बात रह गया कि बताए भाई? अब कौन बात रह गया, मौज करो। अब हमरे लोग नीको होइके बागे नहीं, टिकुलिया के नजर में नीको होइके बागे। अब का बोले, एक हिसाब से जानो टिकुलिया माई दादा के धन बचा, और टिकुलिया अपनी जिंदगी में खुशी का चाहे पुण्य काम करा गए। अब जा तोरे लोग बाजारे बाबू, अपन बार बाजार करो, हम जाए निश्चिंत भैन। हाँ तो है, चल रे बुआ, चलो।